अरे बप्पा रे बप्पा रे, मोरी मैया रे मैया, यही दखिनहिया भतार काटी खेते में हमेर केरा लागत है। हमरे सब जनी बोई देते तो जरि जात है, सुनगा पड़ जात, होता है नाई ना। आज ये भतार काटो खेते में के सब केरा तूर के लइके जाबे। आ लइ जाब, अब बढ़िया कही हम बहिनी, केरा के पकौड़ी बनाए के खाबे, खूब दबाए के, तब जान ले कुछ हमरे जीव में जीव होए। बहिनी देख के अँखिया चौंधिया जाती है, हमेर केरवा फरा है मोट मोट। अब बता भतार काटो से एक दिन मांगे तनका दइ दियो केरा, तो ये दखिनहा भतार काटो कहत ही जिज्जी केरवा नाई लाग है। आ भतार काटो, आज तोहार पूरा केरा तूर लइ जाब। तेरी के, ई तो केरवा हमरे बड़की अम्मा तूरत ही। हाँ, गोहर लागो हो, के केरवा तूरत है, रुकी रहा बड़की अम्मा आइत है। ई के हुआ हमार केरवा तूरत बाटे? ई तो बड़की जिज्जी यहाँ तूरत ही। रुका, बड़की जिज्जी आइत है, अब्बे बताइत है, अब्बे कलवा बप्पा बुलाए लेके आइत है। अब कहीं तो कुल केरा बड़की जिज्जी तूरी नहीं से पूरा नाई लिया है। अरे बहुत हाली हाली तूरी नहीं, दखिनहिया भतार काटी देख ले तो अब्बे अब्बे हमार बेइज्जती बुराई कइ डारे पूरा गाँव में है। ए तेरी, अरे ई टूटत नाई, ए तूरन। नहीं, नहीं, तू तूरा, तू तूरा, केउ देखत नाई ना तुमका। तूरे रहा बड़की जिज्जी, अब्बे बताइत है तुमका हम। ये बताओ बड़की जिज्जी, ना रहे केहू खेते में, तो ऐसे तू सबका खेत फूक देबू जरि जाए, हाँ? बताओ, एक तू पूछू नाई ना, अब पूरा केरा तूर डारी, बताओ, तनको लाज शरम है? बताओ, सब केरा तूरी, अब्बे देखो कलवा बप्पा बुलाए लाए थे, आज तुमका देखो हम का, अब्बे कितना गारी सुनाए थे। अरे तेरी के, ई तो दखिनहिया भतार काटी देख ली दादा, अब्बे जाए हमार पूरा बेइज्जती बुराई कइ डारे। अब हम का करी, अब हमका भूत के बहाना बनावे पड़े। रुका रहो भतार काटो, अब्बे बताइत है तुम्हें हम। कहाँ है बड़की जिज्जी? कहाँ गई? हम तो यही पिपरा पे के बरम हूँ। ई बरम बरम के बहाना हमसे ना बनावा बड़की जिज्जी। हम जानित है कि तू ही तूरत रही केरवा। हम काहे से एक वीडियो हम देखे हन कोहड़वा वाला, तू बरम के बहाना बनाए के निकल रही हुआ है। अब की हम तुमका जाए ना दिए का, जान लियो बड़की जिज्जी। अब देखा तुमसे डांट दिया 1000 के, छोड़ा ना। ये हम जान जो काहे से हम दखिनहा हुई। अब तो नीक बाजियन, अब भतार काटी दखिनहिया छोड़े ना हमका। चलो भतार काटो, लइ लियो डांड, लेकिन तो एका जान लियो कि तुहूँ हम अगर पाइ गयन कहूँ ना, तो यस रेलब, यस रेलब, तुहिन जनबू भतार काटो दखिनहा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जब पाइबू ना सालू तब तो कहबू, तब तो रेलबू, वैसे थोड़ी ना। हम तोरे खान चोरी थोड़ी ना करी था, हम तुसे तो मांगी थे जौन चीज रहते तोरे घरे, अब तू कहा थी नाई है, नाई है, अब हमरे खेतन पहुँच के बगैर पूछे जा से तू रे। आ, बड़की अम्मा, ये का करत रही तू? केरा तूरत रही तू, केरा चोरावत ही बड़की अम्मा? हम तो कहीं योगा करत ही बड़की अम्मा, हथवा गोड़वा उठाए उठाए ऊपर हाली हाली। हाँ, कल वो दहिजरा पुतऊ नहीं थे, तू देखत रहो तो ना बताए पा, तू का 10 रुपया दिए होए खाए टाइम मिठाई। अब तेरी के 10 रुपया के बात है, तो ई पहिले बतावे के चाही ना बड़की अम्मा, हम झूठ बोल देइत अम्मा से अपने कह दिए कि नाही बड़की अम्मा योगा करत ही। हाँ, हाँ, काहे से हम